है रे? ये इतने सुनसान जंगल में इतनी सुंदर परी कहाँ से आ गई? ऊपर से। ऊपर से और हम नीचे से। हम तुम इस जंगल में बंद हो और शेर आ जाए। तुम्हारा गांड मार लेगा। अरे, उ कुल बात छोड़ा, वैसे ही कहत है कि इतने सुनसान जंगल में तू इतनी सुंदर अकेली यहाँ का करत हऊ? कुछ ना, ऐसे घूमत ही। घूमत हऊ, वैसे ना, हमहू एकदम ना कहत है ना, फिर पिए है का रे? पिए है का बुढ़वा? नाही, ई कहत रहे ना, अगर तू ना आपन हमें भतार बनाई लेबू ना, तो बहुत मजा देब हम। फिर तो लेकिन हम ऊपर जाब ना। अरे तो नीचे पहले बनाई लो, ओकरे बाद तू ऊपर चली जाओ, हम नीचे चला जाबे। तो अबहीं थोड़कै देरी में हम जाब ने, अबे घूमे। थोड़कै देरी में तो हमहू नीचे चला जाबो हर। एक काम करा ना, तू हमार रानी और हम तोहार राजा। आवा चला कोने में बजाई जाई बाजा। अबे साले। कैसे मारे, कैसे मर जाबा। तेरे मिर्गी आवे लगा का? हाथ हो, हाथ। हम तो सोची हथौड़ा है। हाँ, तब है ना, ऊपर से आली है। वैसे ई कहत है, तू ये जंगलवा में का करत हऊ? यहाँ शेर, बाघ, लेड़ियवा, सियार बहुत रहत हैं, तोहे ऐसे बीचे बीच चीर के ना खाई जइहें। ऊपर बहुत गर्मी लगत रहा, नीचे आए घूमे। ऊपर वाली बात हम नाई कहत ही, वैसे सही सही बताओ, अब तो हंसी मजाक जवन होई के होई के, तोहार घरा कहाँ है? अरे मजाक नाई करत हई, बतावा तोहार घरा का। हम मजाक नाई करत हई, ऊपर। वैसे हमें लागत ही हाफ माइंड हो का, तबे इतना सुनसान जंगल में आई हो, नहीं तो का करे इतने बिराना जंगल में अइबे करत। लेकिन एक आध ना कोशिश करी, कई जाने काम बन जाए। वैसे ये कहत है, तोहार भतार कहाँ है? ऊपर। एकर मतलब सरवा लागत है, ए दुनिया चला गयो, तबे डिप्रेशन में पागल होइ गयो का? ऊपर हमार घर है। हाँ? ऊपर घर है। तो अकेला यही का करत हो? बहुत गर्मी लगत रहा, घूमे। हमें लागत है चुरैन उरैन तो ना हो का? लेकिन इंसान तो लागत है। वैसे ही कहत है, तोहार घर कहाँ हो बतावा, अगर भुलान हो रास्ता तो पहुँचाई दे। ऊपर। ऊपर बार बार का तू दिखावत हो? हमार जाए वाला टाइम I. कहाँ जाए वाला? ऊपर। ऊपर? ओ, के के देखत हो वहीं ऊपर? अबहीं जात है ने। वैसे यही का करत हो तू? कुछ ना। लागत है हम चुरैन से बतियावत है ये जंगल में का। अब्बे आवत। नदिगाड़ू। एक ना चल पावत हा। और लेकिन हाँ, ई बताओ बुढ़वा, तै के हम सुबेरे से खोजत है, ते कहाँ रहे? अरे बाप रे, भूत यार एक। और ते उहाँ का लखत है? उ ना, पतोहू ग रहे ना, जंगल में ऐसे घूमे ग रहे ना। कौनो मेहरारू लड़की ता लिया के रहे का जंगलवा में? अरे नहीं, उ ना, ओइसे बताई ना, बैठा बतावत है। ए जंगल में आवा जिन करा करा, एक हम देखे है ना, चुरैन एकदम मेहरारू के रूप लेके ना, ऐसे कहा ऊपर से आई है और आई के ना लकड़ी बीनत रही। ओकरे बाद जब कुछ पूछी ना, कहा ऊपर से आई है हमेशा। तोहरे मतिन ना, उही चुल्हिये में और अगलिये बगलिये खोद के हगई वाला हमार काम ना हो, हम रोज आइत जंगलवा में और दिन भर में दुई दाई, और चुड़ैल आज तक हमें मिलबे ना किया। तू एक दिन आ जंगल तोका चुड़ैल मिल गया? आय? अरे हम देखे हैं। पूरा जंगल भर घूम घूम हमें जहाँ लकड़ी न रहा था, बीने जाए तो तोरे मती नाई। अरे बताओ, ऐसे हाँ, आज तनका हमार मूड मतलब घूमा है, हम सोचे चली तनका बुढ़ऊ के सेवा सत्कार कई देई, अगर मतलब कौनो चीज जरूरत होए बताई दे, और अगर चुम्मा ले दे, कोई चुम्मा ले दे ले, तो हमका सोचे तनका तनी रहम कई दे बुढ़ऊ के ऊपर। अरे तब रहम हुआ पूछ पूछ के, तब तो हमार डर एकदम खत्म हो जाए। हम तो यही सोचत रहे, आज इतनी बढ़िया तैयार होई के एकर मतलब हमही बिना आयो का? त पहले बतावा के रहा जंगलवा में, का करे गा रहा? तोहई सही बताई ना, हम जंगलवा में घूमत रहे, सोचे एक कौनो तोहरी किने माल ओल मिल जाए ना, तो सुहाग रात मनाई के आराम से चल देब। जनते हो बुढ़ाई में बड़ा मन फरकत है, लेकिन जब तू तैयार हो जाओ तो का दिक्कत है? और हम तोके बहकाए के था बिदा कि चुम्मा दे ले देबै, इहे बिदा कि बुढ़वा के हम देखी, बुढ़वा जंगलवा में करत का रहा। अगर हगई आवे क होए तो तोहरे गाड़ी में नी, मतलब थुआ होए लागे। हगई आवे बिदा जंगले ना हगई आइबा, लेकिन माल हेरे बिदा जंगले मा आया माल हेरे ना। तै बहकावत है का तब हमें? उ हम पूछे है बहकाए तै की कि देखी बुढ़वा का बतावत, बुढ़वा बहकावत रहा मैं। अब तू सही सही बताइ दिहे का करे बिदा आई है। हम ऐसे घूमे आए रहे, हम मजाक करत रहे, हम मजाक करत रहे वैसे वैसे। त मलो मिली है? चला घरे, वैसे का करे तू घूमे यहाँ आई हो? हमें लागत मिली जरूर, काहे से तबे तू कहा चुड़ैल आए रही, एक लागत ना मिली होए ना। नहीं, कुछ ना रहा, उ लिलगा रहा, हम सोची कि ना। लिलगा रहा, का रहा? हाँ। मिली है? मिली कि नहीं? नहीं, चला घरे, वैसे ना बहुत नहीं तो यहाँ जानतू अनिहार हो जात है, चला घरे। दिन डूबत ले हम यहाँ आए था, अब हमरे लिए अनिहार ना हो, बताओ पहले मिली कि नहीं? का? चुड़ैल मतलब मालवा। नहीं, नहीं, नहीं। मिली कि नहीं? मिली कि नहीं? नहीं, तब कहत है। अब एक काम कर, अब तै चल घरे, तोर हम घरे खबर लेत हा, घरे खबर लेत हा। जौन यहाँ आके छिनरई होत ना, घरे खबर लेत हा। एक काम धंधा ना है, घरे चल बतावत या। का रे बुढ़वा? ई है भूतवा। हाँ? ओ पकड़े कैसे है? तो छिनरई छुटई वाला ना, बुढ़ाई भले आए, लेकिन छिनरई ना छुटई। अरे पतोहिया, ई है, भूत है, ई है। हे भगवती काटू, तू हमें चिन्हत ना है? ई नहीं करे मिले का? मिले नहीं करे। हाँ। ई है रही कहा ऊपर से आई है, ये रूप लेके देख घूमत जंगल में। मैं ना चिन्हत है। अरे तै तो कहते ऊपर से आई ना। बलात्कारी के बड़की पतोह है। जौन मुंबई रहा था। और तू चुड़ैल समझ लिया ना, चुड़ैल है। तब तो सरवा वही पकड़ के कांड कर दे चाहत रहा। मतलब वो नहीं। का कह दे चाहत रहा? ये कहत रहे, नहीं पकड़ के घरे पहुंचाई दे चाहत रहा। उल्टे पलटे बोलत है। उल्टे पलटे बोलत है। उल्टे पलटे बोलिए आवत। ये नंबर छिनरा बाई बुढ़वा। खाली घूम घूम छिनराई करे। नहीं, नहीं, वैसे। बात ई रहा दुल्हनिया ने, हम लकड़ी बीने गए रहे। हम सोचे लगा था बुढ़वा का बोला था छेड़े ओड़े आयल है। एक ऐसन ऐसन दिमाग देहे ने कि सोचे कोनो भूत ऊत है। नाही, हम तो नहीं रास्ता देखावे बिना ये जंगल में कुल लेड़ियो सियार रहत ना। ऐसन ऐसन मतलब है, घुमा चाह रहा, जरूर जंगल में छड़ गया होते हैं। पहले लुंगी खुदे छूट गई डर के मारा। लुंगी संभाल, जहाँ मेहरारू लड़की देखे छिनरावा, एकर तुरंत लुंगी छूटा था। अगर हम अब इनके घरे चल के बताओ। लेट करे होइत ने, तो ई भगवती काटू कोई मुतवास हो जाते हैं। और लेट करे चाहत रहा, जरूर छड़ा होत जंगल में। और तू लकड़ लेकर चल, इनके घरे बतावत ही हम। ए तो भगवती काटा छिनरा है ये। अरे सड़ुआइन, तू ये का करत हो? अरे बुढ़ऊ, का कहा था? अच्छा हाँ, ये कहा था, तू ये का करत हो? हमार दीदी कर छेड़ चढ़ावे के। अच्छा, ये छेड़िया है का? हाँ। चला ना, हम तोरे साथे अब छेड़ी ही चढ़ाई। वैसे ई कहत रहे, तोहार मौसी फोन वोन करे रही? अबे साले। हमार मौसी फोन गई बम्बई। आय? मौसा संगे। आय? हम्मै एक्को दाई फोनो नाहीं करी, तो ओकरे बाद तोरे मौसा के साथे बम्बई चली गई। और का? आ? अच्छा, फोन एक्को दाई लगाए रहू? हाँ, लगा रहे, बतियान रहे अपने मौसी से। का कहत रही? काऊ कहा गई बम्बई? हमार हाल चाल लिहिन नाहीं, बम्बई चली गई। बतावा, इतना बड़ा गद्दारी करिन हमरे साथे। वैसे का एक फोन वही जंगलवा में से देख के आवत है, भुलाए के, हैं? कहाँ जंगलवा ते रही? भुलाए के? इतना जल्दी? उ तो दे बिना कहू कहाँ दूहू? दे नाई, दे नाई। का झूठ बोला तो कब दे रहू? अब पावत है ना, अब पावत है ना, अब पावत है ना। केथक बतिया करत हो? ऐसे में जौन पावत है। नहीं, अच्छा तू छेड़ चरावत हो? हम जो ते पतोहिया हम इनके साथे छेड़ चरावत है ना। और छेड़िए केकर बा? हाँ? केकर हो? अपना ही है। और कहाँ से आपन होइ गया? वो कुल चरत है ना, या सड़ुआई ना, एहन चरावत है। हम सोचे चरवाए ले सको। तोहार छिनरई छूटे ना, तू जिंदगी भर छिनरा रहबा। और घरवा के माजे हो, तार माई मौसी माजी है? एक आध दिन तू माजेला ना, या देखा इनके साथे हम छेड़, मतलब इनके साथे छेड़ चराई लई ना। अरे भैया रे, अरे भैया रे, अरे भैया रे। का? छोड़, छोड़, तो छोड़। तू चल पहले बासन माजा और हमार कपड़ा धो, कपड़ा धोवा और थुआ खाना पीना के रेडी करा, तैयार करा। उ कहत है ना, हम सड़ुआ, मतलब इनके साथे कुल करवाई देत है ना हम, तू जा घरे। तोहार छिनराईपन वहाँ जंगल में चालू रहा, फिर बा न्यूज़ आज छिनराईपन करबा, और तोहार छिनराईपन मतलब बाज नहीं होवे वाला बा, तोहार छिनराई तो। अरे तोरा झूठा ही शक करत है, आखिर हम तो बतियाउते है ना, बतियाए से का हो जात है? एक काम करा, तू जा वहाँ बतियावा और हम यहाँ बतियावा। तू जा घर काम करके आवा। ई बुढ़वा से हमेशा बोला जिन करी, बुढ़वा एक नंबर छिनरा बा। ना बोलते हम छेड़ और घर काम ना करे है ना। नहीं, घरे काम को नहीं घरे काम करवाए और हाँ, बकरी छेड़ देके कतौ जाए नहीं पावे। ठीक बा। हमार बोतलिया तहाँ तली दइन। ये थलुआई लुता। अच्छा, एथे बात पूछी बताइबू? पूछा। ई तहा थही में तू पलदीप भैया के थलुआइन हऊ? और का? हाँ। अच्छा, ई बतावा, अदल तोहे बियाह तलई तिलहे हमथे त तई लेबू? ना, ये ना करब। दैथे अदल तोहले दीदी थे पूछ लेब, अदल वो हाँ तई दइहे तई लेबू? हमार दीदी जौन कहे उहे हम करी थे। एतल दीदी इतनी हरामी हो गई, एतल तीन तीन थे, एक, दो, तीन, तीन ताल। तई बहिन हो तू थब? चार बहिन है। हाँ, एथे मोतती लही, एक पतिल ते लंबी ते लही, एथे थोत के। ई तहा ते लही ने, अच्छा दुई जने दवन हो मोत मोत, एक हे मोत के लहिन, एक हे लंबी के लहिन, उनकल बियाह होइ गया? हाँ, ये होइ गया बाटे। होइ दे? हाँ। तो हाल अबही ना भव ना? नहीं। तला कम ते कम तिथलाई लंबल थे माल बियाह तलाए देतिन भौजी तब। अच्छा देत है में हम तैथा लादत है। हमें ना सही लगा। ताहे ना दित लादित? हमें कुल देखा था, फटा कपड़ा पहने हा, जैसे भिखारी लगा था। ई त अच्छा लादित ना, तई दलमी हो ना, तबे हवा लेते नाते। अरे, ते लेकिन तो सिल्ली गए हमारे इधर कपड़ा, हम अपन एक सेट दे दी का? तो हाल पहिनब त थब हमें ललती त हाल लादे ना। एतल अच्छा अदल ना, नया नया पहिनते आई त हमसे बियाह तलबू? नाही, हम तबो ना कर तोसे बियाह। हो तो हल दीदी आवत है त, हाँ, तला थे ना, बाद में तोहते आई बतिया ना, तो हल दीदी लादत आवत है। अले ता हो भौजी, ई तहा तला ने, ता तला थो यही। आ, भगवती काटा देखत ना है, तोरे ना लौकत है का, लकड़ी तोड़त है। अच्छा, लतली तोलत हूँ। तला वैठे हमहू जात है ने, आपन थेल तलावे। और रुक, पहिले तोसे एक काम बाटे। तवन ताम हम जात है भौजी, तनी थेल तलावे नहीं ने। रुक, पहिले हम ना जाने शेर। हाँ, थेल तलावे जात है। तो तोर गणियो नोच ले शेरवा। अले थेल ना, थेल, थेल। हमहू शेरवे का दे गणियो नोच ले। अले थेल, थेल। बतली, बतली। बतली का होत है? अले बतली में, में वाली। बकरी। हाँ, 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 हाँ। वो बकरी फकरी रुक, पहिले रुक। पहिले तो ता हमरे पीछे तो एकदम से पड़ गए है और हम जहाँ जाई थे केहू से मिले जुले, कैसे ते हमरे बुढ़वा से लखा लगावत है। ए भौजी, तोहले पीछे हम तातले पली, हम ना तोहले बहिनी के पीछे पली था। अगर भौजी अदल देथा, अच्छा लागी थे ना, अपने बहिनी थे बियाह तलाई दे तू हमार। तै चुगलखोर है, नहीं त कराई देत। तैथन तुदुल थोल है। हाँ, ते हमरे बुढ़वा के पीछे हमार बात पूरा जाइके बतावत है, चुगली करत है। अले तवन तहे था। हमार बुढ़वा खुदे कहत रहा। अले नाही भौजी, तोहले बाले में तोहाल बुढ़वा तात हाथ ला हम बताई। उ थाली हमाल धूथा इल्जाम लगावत हम मैं थाली ना, तोहे फथावे के नाते, तोहाल बुढ़वा दांत तात हाथ ला, हाँ, कि हम अपने पतोहिया के पीछे हमेशा पला रही था, थोती थे इत्तो लंदे हाथ पतल लेब ना, तो ओंतल मार लेब हम। इही ते नाते तोहले पीछे पला रहत है और तोहते कमजोर पल जात है, तबे तोहले ऊपर हावी ना हो पावत, नहीं तो तोहे तहिए ना पले दिले तय देते है। उल्टा पलटा जिन बोल, हमार बुढ़वा ऐसा ना है। अरे ऐसा यार, तू एकाध दाईं देखा, अगर बिंदा ते थुती अथ घालेम, आज तू घालेम दिन थुतू, थाली बहले थुतू, देथा अगर लाद के तोहले ऊपर ना थुत दाई ना, तो फिर तहू। हमथे तहात रहा, हमेथा, हमेथा दम मिलत है, तब ऐथे तहात है। ऐसे बुढ़वा कहा था? अउल ता, ऐथे तहात रहा। अच्छा भौजी, हमाल थेल तली जात, हम जाते ही ना, हाँ आज उनके ने मुँह पियन उगले। एकदम का बोले थे ना, आज मूड खराब है उनके ऊपर। हाँ, ये धलिया के कतवा, ऐथे, ऐथे, ऐथे कतवा लेते दाने, दहा उ थूता था, ओकले गद्दवा के नितवा पूला बिथाई दे, और ऊपर से तदला बिथाई दे, ओकले गालिम दब हले ने, तब समझ में आए। भाई, यो तोरे गणियों में डाल दे। नहीं भौजी, हमलम का कले, दांत है, हम तनी भाई तो बोतली देत है ना अपन। ठीक है। ए भौजी, तोहार बहिनी तैया आई है अबही? अब हमार बहिनी अबही नहीं है, जून में ही है। इतना भौजाई है, तुलहिन से बात तलावत है, लेकिन लादा तला लुआई लही तब ता। ए भौजी, अच्छा दवाई है तो बताओ ना, ठंडा नहीं पियाई देम ना। हाँ? ठंडा, ठंडा। ई का होत है? अले लेमन तूत, लेमन तूत ना। अले Thums Up, Thums Up, Thums Up. ई का हो? अले भौजी, पेप्सी। अच्छा, पेप्सी तो ऐसे बोले चाहिए ना। पेप्सी। हाँ। हमरे समझ में आवला कुछ और। हाँ, नहीं, पेप्सी, पेप्सी। तहिया आई है? अरे, जून में, जून में। जून में, मतलब अगले महीना में? ठीक तो भौजी जाई? जो, जो, जो। बाय बाय। जो। ए भौजी, अरे भौजी। सही पहले हो, सही हो, तू एक मनैया है। ए भौजी, तई निकाल दो। ना निकाला, तू ऐसे सही है यार। हाँ, सही है। ए भौजी, ये पूछे आए हैं। का हो? फहीम दून में आई है? हाँ, सही में। तब दात है ना, हम ना नया नया तपला ना थिया लेत है, अपना नया नया ना, तब तोहर बहिनी देते तई जाने हमसे प्यार कैले और बियाह कैले हैं। अदल ना तहबू तू ना, तब वो भात ते थादी तैले हैं। पैसवा कहाँ? आय? पैसवा कहाँ कपड़ा ले? पैथवा? पैथवा? पैथवा दात है ना, और पहले एक बार बोतली एथे बेतब। अबही ना बकरी? हाँ। हमें ही दे दे, है ना? कै रुपये देई? ए भौजी, अगल बोकली एक के देबै, तब हमार बियाह तलाई देबो? फ्री में? हाँ, हाँ, फ्री में देब। नहीं, बकरी, कै हाँ, बकरी ज्यादा महंगा ना आवत। दूध दे देई? नहीं, हमें नहीं चाहिए। तब तई थी। एक खे ने? हाँ। अब तू देखे है, इतना बड़ा खार आवत है। हाँ। वो एक खे दिवा देबा तब। भगवती खाटू पागलू। पगला आवेला झूठे पगलवावे।